तुमका एक ही आवा। सिगरेट चाहिए, सिगरेट। सिगरेट? हाँ, हाँ। का जानी कौन ससुर दवाई देत हैं, बच्चौ आराम न होत है। चार चार दाईं धोती खराब हो जात है। एक जने हमरे ससुर घूमत हन, का जानी कहाँ बहतियन किया, कितना पैसा पाई नरेगा में। अब तो ये खुराक खाब, अब की सुजानगंज से दवाई मंगाए है। कहाँ रे? हे, हे, हे। का हुआ है बाबू? हे पलोधरा, हियाँ आओ। का है? अरे ससुर, ऐसे घूमबा टहरब करबा? घूमब टहरब न, भियान जाब इलाहाबाद, हमें पैसा चाहे। इलाहाबाद जाबा? है और का? ए ससुर, इतना देखुआर आवत है, हम नहिया देत है कि हमार लड़के पढ़त लिखत कायदे से बन जाता है, जवन आए पुलिस दरोगा। देखा हे बुढ़उआ, देखुआर आवत है, काहे नहिया देता है? वही बदे पढ़त है देखुआरिन बदे, बियाह करे बदे। अरे ससुर, तोहरी के नाईं लड़किया हो, पड़ोसी के अपने देखा, चाप के जेसीबी ले लिहेस, चाप के जवन है घर पक्का बनवाए लिहेस, चाप के अपने बहिनी के बियाह कर दिहेस। कितना तोहे समझाई, तू कहिए कमावा धमावा सारे। जाब हम कमाब धमाब, जाब आदमी निकल गया बा, जब तू मर गया बा, तब तोहार तेरही जवन पर चाप के करब। हाँ, हम तो कही हमरे जियतबे न ताई कुछ बन जाबे, हमहू कुछ सपना रहा देख ताक ले, लेकिन सरवा तई तो पागल है, तोहका सरऊ ये डंडवा से मारब बहा। ए, सुन, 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 का हुआ है? आओ। हाँ, अरे, बतावा। अरे, हम बाऊ ना हो, बतावा। अरे सारे, हमार पेट पिरात, हम उठ न पाउब, हियाँ आओ, सुन ले। नाही, बतावा, तू ही से बतावा। हम भियान जाब कमाई। अब हम जौन तू हमार बियाह नाई करता है ना, हम जाब वहीं कतौ से लइके आउब बियाह कइके। अरे सरवा, वहीं जाबे, इतनी अच्छी अच्छी शादी है, हियाँ आवत है, तै जाबे बम्बई कमाए, वहीं से लइके आउबे। और का, जब तक पढ़त रहे, आवत रहे, अब पढ़ौबो न करबे, कहाँ बियाह होए है हमार? ए सरवा, हमार के देखे, हम बुढ़ाई जाए, कहाँ जाब? ठेहुने पे जा तू। पढ़ाई लिखाई के सोचत रहे, लेकिन तू बहला न करबा सारे। जा वहीं बम्बई में मरा कटा, हमसे का मतलब बा? हमहू चलत ही अपनो बिदे कौनो रोटपुई हेरब, तोहे बिदे माई लियाउब सरऊ। हमारे दिने राती के होए, हमार सेवा के करे? पगार पानी अब की मिल जात है, दुलहिन घरे के हम अपने मेहरारू हेर के जाब घरे अब लिया की। थोड़ा ज्यादा दिन खटब गोबरे में हम। ला खात जा, पेटै तोहार सपना भरत बा। चला, चला तो दुकानी पे का चाहे तुमका? एक ही आवा। सिगरेट चाहिए, cigarette. Smoking? Smoking, cigarette, cigarette चाहे। सिगरेट? हाँ। सिगरेट ना है ना भैया हमारे यहाँ। सिगरेट नहीं बा? हाँ, गुटखा बा। गुटखा? गुटखा है खाने वाला। ओ डार्लिंग, वो सब तो गुटखा इधर दिख ही नहीं रहा है। अरे जौना ही बा, तौना ही ललगाव है। राजनिवास गुटखा है? का कहत है? राजनिवास गुटखा आवत है, उन बाग यहाँ यहीं रखा बा। नहीं, जगत बा, जगत। जगत है? ओ डार्लिंग, ये सब कचरा वाला कौन खाएगा? अच्छा, तब दइ दे उहै, जौन बढ़िया तोहरे लगे होई, उहै दइ दे दू ठे। कमला पसंद बा। हाँ, हाँ, दइ दे, दइ दे। मनी, मनी, कितना हुआ? का कहत है? पैसा, पैसा कहत है, कितना बा? 10, 10। ओ, ठीक है, ठीक है। स्कैनर पर जाता है पैसा? बराबर जात है। हो गया। पलोधरा बिलायती ले आए का? हम चलता है कक्का से बताऊ। चला। कक्का हो, पलोधरा एक ठे बिलायती ले आया। चलता है बताऊ। अरे कक्का हो। हाँ, बचवा। एक बिलायती ले यार बा पलोधरा के बेटौना। अच्छा। हाँ। चलता है बताऊ कक्का से। दवाई लेत लेत हालत खराब होइ जात बा, फिर बीमार होइ जाए, धाय धाय सरवा कह के। याद बा, बिलायती ये। हाँ, कहाँ बाटेन? नकिये कट गई बाटे एकदम। अरे कक्का हो, ए कक्का, पलोधरा एक बिलायती ये लियावत बा। अरे सार गब कमाए ती है, कुकुर बिलार लेके आए वहीं से बिलायती। बिलायती ये नाई। हाँ। एक मेहरारू लिया आई बा, नकिये तोहार एकदम कट गया आई। अरे सरवा मेहरारू लेके आवत बा। हाँ। आवा सारे डंडा धरे यही मोटवा रही। आवा दे। चली बाबू जवन है। जो जहमत हो, एक फायदा करही, अब भाई, कहीं ई का लिया है, क्या है, का क्या बताओ? प्रॉब्लम है क्या? सुना तो है, नहीं कहा रही। इतना गंदगी है बाबू, इतना बच्चा है डार्लिंग इस गांव में, ये सब देखो नल्ले खा रहे हैं क्या? भाभी कौन है? भाभी हमार भौजाई है वो। चलो डार्लिंग, जल्दी जल्दी। वाह। चला, घर आपन आइए। वाह डार्लिंग, यही घर है? हाँ, यही घर आप। मैं इस घर में रहूंगी। वो थकान लग गई डार्लिंग। अरे, तो का करबू? सफर कई के आई यही इतना दूर से, तोहका लइके तो थकाई लगेंगे। हमारे गांव में कितना गंदे गंदे बच्चे हैं। ए काका। का रे? जौन तो भाई तोहे घरे हाव बिलाइतिया आई बा। कहाँ आई बे? आवा घरा में आई बा। घर में? हाँ। ए ससुर, घर में आई है। आओ तो देखत है। देखा। सारेन के। करे हऊ है या जौन मुड़वरिये बैठी बे का लवंडी है? हाँ, हाँ, वही, वही वाली। ए, का सारे के शरम ना लागत बा, अपना गोड़वारी बैठे, ओका मुड़वारी बैठाए बा। का सारे नहीं ते। चल निकल, निकल, तोन्हन बहरे, तोन्हन बिदा ई घर ना बनाबा। सारे लाज ना लागत, तू मुड़वारी बैठी बा, तै गोड़वारी बैठा है। का बाबू, का परेशानी तोहई बाटे बैठाए, हम अही बियाह कइके लइ आई ही। अरे सरऊ, नाक कटाए दिया हमार पूरे समाज में। तू ई चिकबिल्ली लेके आई है अपने गांव देश में। डार्लिंग, ये चिकबिल्ली किसको बोल रहा है? कौनो चिकबिल्ली ना, बखाना के हैं। ए बाबू। हाँ। एकर रहा जे तहार पतो है इज्जत साथे घरे में। ना सारे, बिल्कुल ना रहा दे। ओ my God, इसको समझाओ ना डार्लिंग, बुड्ढे को। भैया हो कहा तोहरे भाई गांड, ये का कहत बा? अरे तोहे गरियावत ना आइ बे। Your father darling. वाह देखा फिर कहा फाड़ दिया रहा। ओ my God माने भगवान कहत बा। हाँ। हे भगवान, कहाँ हम बस गए। फादर माने बाबू हो। Your father. फिर गारी देता है, कहा फाड़ डारा। अरे नाही, गरियावत ना बे। एक ना रहे दे। ए बुढ़उआ, चाप मार ही आज तो। मारो डार्लिंग इस बुड्ढे को, बहुत बदबू आती है इसके शरीर से। अरे, मारो। अरे राम हो। मारो डार्लिंग। अरे, अरे, मारत बड़ा हो। ए, गाँव वाले। मारो डार्लिंग। अरे, सारे, मार लिया। अरे, मारो डार्लिंग। अरे, सारे, कहाँ से कुकुर लिया? ये बुड्ढा बहुत हरामी है, बुड्ढा। चलो डार्लिंग, घर में चलते हैं। ए, सरऊ, कल जो खरान बा, हे भगवान, ई कहाँ से आफत लेके आए सरवा हमरे जियरा के। अरे जा सारे, एक्कौ सारे बोरा खोलब ना दाना वाला, सारे भूखा मर जाबा। अरे राम हो, हमार दवाइया कहाँ गई? हाँ, मार देहेस हमरे चुतरवा पे, गैस खुल गई। धोतिया खराब होइ गई। एक ये पछारे धोए त आई यहीं बम्बई से।